आज मैं यह धोती पहिनी हूँ, कितनी नीक ही है धोती नहीं? हाँ भौजी, धोती तो बड़ी नीक ही। काहे बिट्टी, ये धोती पहिनी हमें तो नीक लागी? हाँ भौजी, तुम्हरे ऊपर ये धोती बहुत खिली। खिली काहे ना, लावा को रहे। तुमहीं लाई रहा का चाची? अउ नहीं का, मोर पसंद एकदम अलगे उसो देखात ही। या का चाहे जौन मेहरिया पहिन लेई तो सबके नीक लागी, ऐसी धोती है मोरी। मोर पसंद ऐस उइस होत ही का? इनके लगे सहूर है का? बस धोती पहिनी है। एहू खातिर सहूर लागत, या थोड़ी कि पटर पटर बस जबान लड़ाए रहे, बुद्धि लागत ही। वह तो मैं लाई हूँ, एके मारे तनी नीक ही। अब मोर कलीवा कहूँ लाई होती, तो देखतू। कहे के बात चाहे जौना, मोरी कलीवा के चीज खरीदे के बड़ा सहूर है। और जितना बोलत ही ना, उतना नीक वो कामो करत ही। और कुछ मनई तो ऐस हैं कि बस बोले का पटर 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 बोलवा लिया, और काम ध्याला का तनको दुई पैसा का सहूर नहीं है। कुछ मनई, कुछ मनई काहे कहती है अम्मा? सीधा काहे नहीं कहती हो कि मोर बात करती हवा? मैं नहीं करती हूँ तोर बात, तो के खाए सुनौती हवा? मैं तो अपन एक चलन सारी बात कहत ही हूँ, जो को काना होए ओके कोंची जाए। कहत मोही का जात ही, पे मानत ही नहीं। का होई कुछ बहस करे, जात ही मैं दरे ते। आ नहीं तो अबहीं कुछ कहियो तो महाभारत शुरू हुई जाई। कोखो पढ़िया करावे सुबेरे ते। ए नहीं तो पूजन दिया। जात ही हम नहाए, मोखा खाना बनावे का देर होत ही। इनका का है, बस बैठे बैठे खटोली टोरे का है। मोर लाई धोती, मोर लाई धोती, पहिनबे न करियो मैं धोती का। अपनी लाई एक एक चीज का गिनत रहत ही। आ मोर दहेज में इतना सामान आवा, सब टोरी पोरी के खतम कई डारेन। अब मैं न कहूँ एको बार। बस मोर एक कूलर बचा है, वही में घर भर दुपहरियाव काटत है, अब बातन का मरती। अगर महू कहि देउ ना कि ये मोर कूलर आए, मोर कूलर आए, ते मोटका 2 फुट ऊपर चिटिक जाए। का हुई जीव खौलाए, जात हियो। आज घर बहुत चम चम दिखा रहा है। हाँ, है ना चम, आज मैं सब साफ कीन हूँ। ऊपर देवाल ते सब नीचे ऊपर सब साफ कीन हूँ। वाह भाई वाह, बड़ी मेहनत कई डारे। तो झाड़ू को लावा रहा है। कई दुकाने घूम के छाट बिन के बढ़िया ढूंढ के नीक लाई रहूं, तब आए घर साफ भा है। तो मेहनत को कीन, मैं किया? मैं नीक झाड़ू न लौती तो ये झारी लेत कि साफ कई लेती? नहीं अम्मा, मेहनत तुमहू कीन हो। अम्मा, झाड़ू तुम लाई हुई है तो वह झाड़ू अपने आप चिटिक चिटिक पूरा साफ कई दीन हुई है नहीं? अरे हाथ तो तू लगौबे भाई, लेकिन अगर वह झाड़ू न नीक हुआ तो का तू साफ कई लेती? नहीं नहीं, मैं कहाँ हाथ लगाऊं, वो अपने आप उड़ी उड़ी साफ कीन है। अल्ले सही बात कहे में चिढ़ा थी, काहे लड़िकवा, मैं कुछ गलत कहूँ का? आई आफती। लड़िकवा? लड़िकवा न बोली कहू कहती, कहे ते जौन ही कहती बोला, दूसर मुखा कूट देही। ससु कौन जरूरी रहे मोखा कहब कि घर साफ है कि नहीं है? गलत टाइम में गलत बात कह दिया थो मैं। ए बहिरा। हाँ, का है? अरे वह कौनो दुआरे बोलावत है तो मैं सुनत रहूं कि को आए बोलावत है। ठीक है, मैं देख के आवत हूँ कि को आए। झींगुर लाल निकल लिया, यही में भलाई है। ए, कह री, खाना बनी गा का? हाँ, बनी गा है। कहे हो, खाना कैसे बना है? अरे, खाना तो बहुत स्वादिष्ट बना है, का कहे का है खाना का। सही मा? अउ नहीं का। खाना तो नीक बना ही करा है, सब्जी को लावा है? अल्ले इहूँ चली आई, अम्मो फिकम निहाय। छाँट छाँट के, ढूँढ ढूँढ के बढ़िया हरी हरी सब्जी लाई रहा, तो खाना तो नीक बनबे करी। चाहे जो को बनावत तो खाना नीक बनत। मोर पसंद कबहूँ खराब हुई सकत ही का? दूसरे मनइन सही थोड़ी कि कबाड़ बटोरी लाऊं। मैं बढ़िया छाँट बिन के नीक नीक चीज लावत हियों। ऐसे अम्मा कि तुम्हार पसंद नीक ही, तो तुम नीक नीक चीज लौती है छाँट छाँट के, जैसे तुम मोखा लाई रहा। अब मोर पसंद ही कबाड़, मो पसंद ही खराब, यही के मारे मैं तुमका चुन्यो, तुम्हारे लड़िका का चुन्यो। अब का करो, फूटी रहे मोरी किस्मत, पसंद मोरी खराब रहे, यही के मारे मिल गए तुम सब जने। मोरा पसंद नीक होती तो महू कोनो नीक ससुराल ढूंढतियूँ। कबाड़ी पसंद तो कबाड़ी सास और कबाड़ी मनई, कबाड़ी ससुराल। यह सुने का अम्मा भूखी रहे, यही के मारे ओके पीछे परी रहे। ले आ, ले, अब नहीं है शब्द कुछ कहे का। लड़िकवा, देखू कैसे कहत ही। तुमहू अम्मा कम नहीं हू, सुई हस कोचे रहती है, कोचे रहती है, जब तक वो नहीं बोलती है। वो बोले में कौन कम है? जब बोली तो फिर ऐसे बोलत ही कि तुम्हार मुंह बंद हुई जात है, तो फिर कही है, "देखो लड़िकवा, देखो लड़िकवा।" जान जानी अपन बेइज्जती करौती हवा। आई तोरिहू तो कीन्हे से कहत ही कबाड़ी मनई। अरे मोर आदत हुई गई है, मोखा नहीं फर्क पड़ता है। शांति ते खात तो खाब, आफती हुई गई। ठीक है, अब मैं जात हूँ। दुलहिन, महू का खाना डारी दे, खा लेउँ। तुम अम्मा कच्ची सब्जी लाई हवा ना, तो वह कच्ची सब्जी खा लिया। आई कच्ची सब्जी का खा लेउँ, वह नीक लागी का? नहीं नहीं, नीक लागी अम्मा, तुम लाई हवा ना, तो तुम्हार लाई चीज ऐसो नीक हुई। खा के तो देखा, बहुत नीक लागी, कहे तो तुम्हार चॉइस बहुत नीक ही ना। यह दहिजारिन बात का बड़ा सीरियस ले लीन्हस, कहत ही कच्ची सब्जी खा लिया। अरे वो तो मैं ऐसे मजाक में कहती रहूँ हंसे में, लेकिन मैं हंसे में बिल्कुल नहीं कही रही हूँ। सब्जी वब्जी ना मिली, वह कच्ची खा। बतावा, मैं अपने हाथे अपने पाँव में कुल्हरी मार लीन हूँ। बाकी जौन कहूँ तो कहूँ, खाए वाला न कहा चाही। अब कहो तेहू तो खाए के बाद कहा चाही। गलती तो आए, अब ये आज खाना न देई मोखा।